हेलो दोस्तों, राधे राधे, प्रणाम भैया सबका करीत है। और हमरे जौन है सविता पेंटर भैया के नाती भवा है, तो वही के जौन है शुभ अवसर पर आप लोग का जौन है एक सोहर सुनाइत है, तो लाइक, कमेंट, शेयर जरूर कीन जाई। कैसे लागी ते तो सविता पेंटर भैया तक जरूर पहुँचाओ जाई शेयर कइके। तो सुना जाए आप लोग। अरे जनमे हैं राम रघुरैया, अवध में बाजे बधैया हो। जनमे हैं राम रघुरैया, अवध में बाजे बधैया हो। धन्य राजा दशरथ ओ धन्य अवध नगरी, धन्य राजा दशरथ ओ धन्य अवध नगरी, धन्य है तीनों मैया, अवध में बाजे बधैया हो। जनमे हैं राम रघुरैया, अवध में बाजे बधैया हो। तो भैया आप लोग कमेंट कइके, शेयर कइके उनके भैया लगे, सविता पेंटर भैया लगे पहुँचा दीन जाई। हमार जौन है उनके नाती भवा है, तो वही के उपलक्ष्य मा गाना रहा, वो कस है, कमेंट मा जरूर बताओ जाई। जय श्री राम।